नीचे उतर, कतौ लंबरदार थोड़ी है, तो नीचे उतर। अब देखो है खिलावन, हम बता, प्रधान के अगर बोला, जान ले, हमका बोले फिर। अरे, का उखाड़ लेबे तै बाबू ललवा, नीचे उतर पहले, तै बताई तोका। खिलावा दे तो, अब मजाक ना भाई फिर। तू सोचता अंडा खिया गोट लइ लेब, घंटा ले आओ। ए भैया। बाबूलाल। भाग। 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 का यार बाबूलाल, का करत रहत है यार तू? अरे प्रधान जी, 52 ठी काम रहत है। अरे 52 काम है, हियाँ हमका खड़ा कराए ले यार। अब बतावा, केहू देख लेत का कहे, प्रधान जी अब खेला शुरू कइ दिहे यहाँ। अरे तो प्रधान जी, हियाँ तू गांजा के सप्लाई करे ना आया? अरे सप्लाई करे ना है, लेकिन जान ला गांजा से बेकार है, इहो न बाटे। कहो प्रधान जी, का वाई देता? अंडा। ई बताओ, कहत रहा मुर्गा देब यार। हाँ, कहे रहे मुर्गा देब यार, लेकिन जानता है, हम मुर्गी फार्म गा रहे लेबी ना। हाँ। हुआँ देखत है, जितनी मुर्गा मुर्गी यहाँ सब सारे पेट झरत है, कौनो कौनो तो पेचिस परत यहाँ। का बताई, हम सबसे बताए रहे प्रधान जी, जौन आटा मुर्गा के पार्टी देता है, अब लइ जाबा अंडा तो का कहिहैं उन्हन? अरे चला यार, समझाइ ले है यार, तुहूँ यार बाबूलाल कुछ तो। चला ठीक है, तेलवा? तेल लगाए ही। अरे यार, लगावे के बात हम ना करता ही। हाँ। तड़कवा में जौन तेलवा परे, ओकर बात करता ही। कहो, ओहू के पैसा दे पड़े? अरे और का, पार्टी वैसे होत, बताओ ता, पूरा पूरी व्यवस्था तुहन के देखे के पड़े। और मसलवा के दई दे है। ले। और हे प्रधान जी। हाँ। मान ला सारी व्यवस्था तो कइ देता, वह पिए वाली व्यवस्था और कइ दे बस। अरे दरुइया। कहो, अरे यार, कभो के जने छुअत ना रहे, मतलब अब दारू पीबे? अब देखा, आई है प्रधानी, समझता है कि ना, एहमा जौन आटे सब पीहे खाइहे। अब पार्टी वैसन ना होत है। लावा, लावा, नोट एमू लावा एक। हाँ, सुना। हाँ। 75 दूना 150, 75, उहे ले ले, हाँ, ठर्राही वाली। ठर्राही उर्राही केउ न पे, समझत है कि ना? ये मरे के ना है ना गर्मी में, बढ़िया इंग्लिश लावा जाए, पैसा दा ठीक ठाक। गजब आदमी यहाँ यार, सब यार ठर्राही पियत है, मतलब हम प्रधान के इंग्लिश पिए सब केहू। हाँ, पिए जाबे करे, फ्री के मिलता है तो पिए सब इंग्लिश। दे। ठर्राही पी के जो ना हुआ, किडनी लीवर खराब करे। नहीं ले, इंग्लिश पी के बॉडी बनाया बढ़िया ऐसी। एक नोट और 10 वाली। अब यार निपोरा ना करा बाबूलाल यार तू। 600 का है प्रधान जी, लोकल पॉकल ना पिए के चाहिए, तू तो लेबे कुछ, तनी तुनी। हाँ, ठीक है। आ गया टाइम से। और सुना। हाँ। ध्यान दे रहा कहो, खिलावन का पता न पाए लागे, बता देते ही। खिलावन का, तू टेंशन जिन ले, उनका पता ही न चले। हाँ। हमसे बढ़िया एकदम जान ला, एकांत में पार्टी हो। एकांत में करया, नहीं वो पता लाग गयो ओकर ना। हाँ। तो जैसे यहाँ का आवत ही, भाई बिनसार वो मुँह गुखौए बोलत ही, अच्छा। वैसे वो पूरे गाँव बोले लागे। हाँ, बात तो सही कहा था, टेंशन ना ला, पता ना लागे। चला ठीक है, निकल ला, चला। हाँ। ये गाँव के लौंडवा कहाँ चला गए, कौनो दिखाते ना। बाबूलाल, ओ बाबूलाल। ले। का हो, अबे यह चूल्हा तुसे बनावत है? तो का करी, बनावत तो ही। तो सबसे ज्यादा मेहनत आज हम करते ही, तीन लेग पीस लेब, बता देते। यार, तू तीन ठी लेबे तो का आज हम चार ठी देवइया रहे। चार ठी? और का? और कै ठी लाए है? अरे, 25-30 ठी है। तब तो जान ला, हमारा वोट ना प्रधान के खुल्ले में खुल्ला रहे। बस, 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 ऐसे जान ला सपोर्ट कर रहा, पार्टी तो होती रहे यार। और यार, तेल मसाला तो ला दीन, एक चीज भुलाई गए। इतनी देर में लौटा है बे, भुलाना बा कुछ न कुछ। अरे यार, सबके दिमाग ना काम करत, वैसे हमरो ना काम करत। पियाज भुलान ही। एक काम करा। का हो? तू जा पियाज लाई ले, और तू जा लकड़ी लाई ले। ठीक है। हाँ। लाओ पैसवा दे फिर। अरे पैसा ना बचा बा, समझत है कि नहीं? हाँ, तुम अपने लगे ना लगाओ, समझत है? हम तोहका अपने लगे से लगावे के ना कहत ही। एक काम करा, जाके वो खेते से उखाड़ लावा। चला ठीक है, हम जाती तब तक और काम करा। अरे हाँ यार, जा। भगत, ओ भगत, भगत। पियाज काहे उचारत है ते? हैं? खाए बिना भैया। खाए बिना उचारता, तोहरे बरे ई लागा है पियाज, हैं? तोहरे बरे हम लगाए, सही से बताओ। नहीं भैया, पार्टी बिना। पार्टी, हैं? पार्टी करता है वो अकेले अकेले, खिलावन को ना पूछे एको दाएं, हैं? तो का हम करते हैं पार्टी का? तब के करता है, हैं? प्रधान की पार्टी है। ओहो, मतलब प्रधान पार्टी करता है, पियाज तू हमरे के उचारे आया है? मतलब पियाजी को पैसे ना दे सकते न? नाहीं, नहीं, बाबूलाल भेजे न। बाबूलाल, हैं? कहाँ होता है पार्टी? वहीं कटहरवा के तीरा। अच्छा, हेमू ला पियाज। भाग यहाँ से। नहीं जाए दे भैया। चला जा भाई, लइ जाए देब। पियाज खरीदे के पैसे ना है, पार्टी करे। ए के एन हमरे घरक पिछवा और का करत बाटेन? रुक जा, इनका हम बताई तो। हे सुना, तू हमरे पिछुरवा का करत बाटा और के सामान लकड़िया लइ जात बाटे? अरे, कुछ बनावे के रहन ही। अरे, कुछ बनावे के रहा तो अपने घर से लकड़ी लाए होते, हमरे घर से काहे के लकड़ी लइ जात बाटे? अब तोहरन बिना हम रखे नहीं ना, बहुत चलाए बाटे। ओ केसे पूछ के आए हियाँ आवता? चोरी करे आए बाटे। अच्छा, हियाँ पार्टी होत है वो चोरी से। का बाबूलाल, चोरी चोरी पार्टी करता है? खिलावन के एको दाएं ना पूछे, बाइकाट कइ दे खिलावन के। नहीं यार भैया, तोरे घरा गए रहे, तू मिलबे ना भया है। घंटा हमरे घरे गए रहे, तू झूठ बोलत है। नहीं, सही कहत ही गए रहे। अच्छा, ई बतावा। हाँ। ई पार्टिया के देहे है? अच्छा, ये अंडोक पार्टी है? हाँ। ये का तो हमसे चंदा मिलाए के करता ही यार। चंदा मिलाए करता है, प्रधान देहे हैं? कैसे हाँ? तोका पता? अरे नहीं, भगत बतावत रहे ना, और के गरेन हमरे के पियाज उचारत रहे ना। यार, असल में प्रधानो मिलाए यहाँ चंदवा। अच्छा, मतलब हमसे तू झूठ बोले, खिलावन से, हैं? तू सब बेकार है यार बाबूलाल, प्रधान के अंडा बिक गया। अरे यार भैया, देखा, गाँव गुहार ना करा, बैठा तू रहा पार्टी में। ना, हमका पार्टी में रहा भग ना, नहीं समझे? तू पार्टी करा, हमका पार्टी में ना रहा क्या है? प्रधान के चाटा तू। अरे यार, रुकते ना है। अरे यार, तू खा, हमका ना खाए क्या समझे? तोहरी तरह हम ना यही। सर, एकदम और पूछ ले तो चला आई, पूछे ना का। अब प्रधान बताए दे है, खिलावन पार्टी में पूछे नाहीं ना, खिलावन वोट देइहे ना, तुहिन सबे दे है। सर, पूछे ना का ई? अब प्रधान बताए दे है, अगर आज बाद गाँव पार्टी भत, बटुई सटुई हम सब फेंक देब, बताए देत ही। अरे यार, बाबूलाल बुलाए लेते हैं यार। चला, पूछे ना का। जात ही हम, पूरे गांव ढिंढोरा पीट देब, मुन्ना प्रधान पार्टी देहे यहाँ। और एक बात और, चलती पूरे गांव कहि देब, मुन्ना प्रधान मनई चीन चीन पार्टी देत हैं। अरे यार खेलावन, हियाँ आवा तू। का बाटे? अरे यार, जात ही यहाँ ते यार, एक तीन पियजिया हमका देहन जा। कौने बरे बोलाया तू हमका? अब का करी यार, पार्टी में रहबे न करत। अरे ना, इतना प्यार से पूछा था, रुक जाता ही, ना तो रुकित ना। चला फिर बैठा आराम से। कहो बाबूलाल। हाँ। कटहरो खूब फरा है यार अबकी। हाँ यार, अबकी फर गया है ठीक ठाक। का भाव गंधा? कहो, का खाए आई? कुछ ना। पहले मुँह खोला। अरे तू यार अंडा खा ले है, उतय माने की गप से, मतलब ये भी ना हमका ऊपर दिखाया है। फरत वह देखते ना। अब जान ले पार्टी में एक्कै अंडा तोहका मिले, बताए देत ही। एक बात बताई, प्रधान का अंडा या दुइ ठे लेब। लकड़ी आई के चला पहुँच तो गया कम से कम। प्याज खरीद के लेके आवत है, पैसा दे दिया। अक्का हो, ई का हुआ ई? अरे लेग पीस। ई लेग पीस या? तौ? ई अंडा आटे। हाँ, तोका हमहू जानत ही अंडा या। तब तो कहा जानता लेग पीस तोका चार ठे मिले। अरे तो यार का करी, अब जाई हम लेग बनवावा, जब अंडा देहे ना प्रधान का करी अब? तब ही ना बता पाया है। अरे तब ना बता दे, तब वहीं पियाज सियाज लावे जाते हैं ना, जौन अपने पैसा खरीद लेके चला। कहो, तोका उखाड़े के रहे त का जरूरत है पैसा के? गत रहे उखाड़े, चार झाप पाए तो। के दी चार झाप के, केतनी औकात है यार? या नहीं। कहो तुम्हारा यार भगत का। अरे पियाज लगाई है पार्टी करे बरे, हम कहते प्रधान से पियजियो के पैसो ले लेवा करे ना, पिए के पैसा ले लेबे, पियाज के पैसा ना लेबे। चला ठीक है, कौनो बात। हमहू का लकड़ी लावे ना भेजा कर, बता देते ही। घरे गई माई बिगड़े लागी यार, एक जगह चोरावे गए, हुआँ भौजी पकड़ ली, कूटी ही। अरे तो पेड़े पे कौनो चढ़ गए होते, तोड़ ले होते हैं। तो ये काम करे के रहन, सिलेंडर उठाए लावे के रहन कतौ से। कहाँ मिल जाए सिलेंडर? हाँ, तो फिर का करी यार, हमइन के सब जने ऐठत आए, आए के जाना साला, हमइन पूरा ठेका लइ ले ये कह। अरे, तो प्रधान कह दे, कौनो होटल बुक कर दे, वहीं जावा करा, खाए के बढ़िया चलावा करा सबके हो। हाँ, इतना तो है ये, यहाँ प्रधान होटल बुक कर देंगे। एक काम करा, फटाफट पियाज सियाज काटा ओका। केनका के बैठा है बाटे हियाँ? अरे ठीक है यार, ठीक है, अरे अपना भाई है यार। अरे भाई, यहाँ हमका मारन का यार? अरे तो अब गलती करबे भाई यार, नहीं खेत मिले रहन तोका उखाड़े का? का करे इनके के बड़ी बड़ी रही ने? हाँ, तो बड़ी बड़ी रही, बस ऐसे शांत रहा बस। अब इनका समझाए ले बाबूलाल, ज्यादा चिल्लाए ना भगत का। ले प्याज उयाज काटा, लहसुन उसुन छीला जल्दी, लेट होता है। ये काम करा खेलावन, लैला अंडा फ्राई कैला यार। बाबूलाल फ्राई कइ दे, पहले खंभा उंभा आए होत लावे का दुइ पैक लगाए ली ना। अरे यार, पहिले जाए के फ्राई करा, प्रधान अइहें त बोतल खुले। अरे यार, प्रधान का तो लखू चंद है का जो नहीं है खुले, खोला पहिले मारा जाए। यार देखा, पी लेबा तो भाई काम बेकार होइ जाए। पहिले जा फ्राई करा, जल्दी जा। अरे तोहका दे पैकवा यार। का सो बाबूलाल? जय राम प्रधान। जय राम भैया, जय राम। कहो, अबे सब कहू यार, तड़के सड़के काटत है। हाँ, असल में सब चीज इकट्ठा करे में टाइम लागत ना। को पार्टी में नहीं हुआ का? प्रधाने की पार्टी यार, प्रधाने न रही है। अरे हम कहे दइ दिन आई है थोड़ी यार, हमका एको दाँव बताया ना तू। अरे ठीक है यार, एक काम करा, जा तू फ्राई करा। अरे यहाँ पे जा फ्राई करा, खा अंडा प्रधान तू। अरे यार जा बे, तू फ्राई करबे, तू तो यार ऐसी बात करता, जा उठा। अरे खिलावन यार, जा यार, तुहू यार, आपन तोका बताए रहे इनका स्पेशली सहेज दे ना। हाँ, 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 बताए रहे। ठीक है। स्पेशली यार? हाँ। हमका पूछे ना रहे पार्टी, बताओ तो स्पेशली कहे यही। का हो बाबूलाल? अरे प्रधान जी भुलाए के, तनी कैसे मिस्टेक होइ गया। अरे यार तू उठ के जा बे। तो भुलाए के तबे कहा था यार, 4 बजे तोरे घरे गए रहे हैं। अरे मतलब यार तोरे घर के बगलिया गए रहे यार, उ रस्तवा भुलाइ गए है। तू यार जा फ्राई करे। भैया ले ले फटाफट सबके बार ले। अरे तो हम भूल जाए तो अंडा खाए फिर फ्राई करे जाते ही। कौनो चीज दिक्कत ना ना हो? ना, कौनो दिक्कत ना बाटे। एहमा कै रुपया लगाए आहो तू? 60 रुपया। 60 रुपया नहीं लगाए हैं। के था कहो? अरे, ई पियजिया उजिया के कम पड़ गई प्रधान। चला, टेंशन ना ला, सब दे देबे यार। हाँ। चल। ले। अरे धन्य हो प्रधान, प्रधान हो तोहरी तरह हो, नहीं तो होबे न करे। अरे ठीक है खिलावन, सब बढ़िया है एकदम। अब प्रधान जी एक बात और। हाँ। एक आध दिन घरे चला आवा, हमरे अम्मी बाबू खूब याद करत रहेन तोहका। अरे खिलावन, आवा जाए यार, काहे टेंशन लेता है? चला ठीक है। तनी एक चीज ध्यान देहे रहा, देखा केउ सो जिन करे कि प्रधानो बैठा रहे हैं। ना ठीक है। ला बनावा हो। बनावा। अरे यार बाबूलाल तू। ये प्रधान जान ले एकदम खुश कइ देहा तू। अरे यार तू बस एकदम और सपोर्ट करा ना। हाँ। टेंशन न ले तोका, हियाँ सर पूरा ठेका खोलवा देब गाँव में, जौन दूर दूर जात है ना, दूर न जाए पड़े तोका। अच्छा। बस, बस, बस। अरे चढ़ावा तो देब्या यार, दुइ बूंद गिरी नहीं, बस, बस, बस करत है। अरे यार, चढ़ावा ता तनी हिसाब चढ़ावा, बूंद बूंद से तो उनका दारू भर गए। कैसे दारू भर गए हो? अरे यार, जब बूंद बूंद से घड़ा भर सकत, दारू न भर गए। अब इतनी बड़ी दुनिया, कितना आदमी पियता, कितना आदमी चढ़ावता, बतावा। चला ठीक है, ढेर ज्ञान न द्या। अरे जहाँ अड़ाए भत खिलाउन देता, चाट ले यार ओका। प्रधान फिर उल्टे बोले तू। नहीं यार, मजाक करता है तू तो यार। का बाबूलाल नहीं चाटे बस। का कहता है? अरे यार, दारू हम कहत ही, चखना के बात करत ही। अरे दारू देखता ही मान गोड़े हाथे कुल गिरई लागे, बतावता। पानी डाला हो भगत। चला हो, उठावा। कहो, ज्वाला उठउब्या यार। अरे का भा, उठावा यार। अरे यार, का प्रधान डेराता, ले जा नहीं। अब देख ले। ले, ले, उठावा। बहुत कड़क है यार। एक नंबर माल है। ए बाबूलाल, और बनाबे। ठीक से बोले, अबे बे जिन करा, बता देता है। हमका अंगुली न देखा, बता देता है बाबूलाल। ला, बना ले। तू बनउबे। भैया प्रधान। हाँ, खेलावन बोला। अब की जान ला तू प्रधानी ना। अरे बस भैया, ठीक है, वैसे सपोर्ट के रहा भैया, निकल जे बस। अरे पूरी बतिया सुनबे, अब की तू प्रधानी एक तरफा हरबे। अरे खेलावन यहाँ यार, तू का बोलता, कुछ पता तोका? खेलावन का बोलता है तू? ठीक से बोला, बता देते हैं। बाबूलाल, हम सही बोलते हैं, समझे ना? प्रधान एक नंबर के कुत्ता इंसान। देखा, अब तोरा चढ़ ज्यादा गया, ये भी ना कहता है और बनवावा। ठीक से रहा ना, मार बहिया दे। अबे बाबूललवा, तोरे चढ़ा है, हमरे ना, समझे? ए खेलावन, ज्यादा न बोल भैया, पी ले, आराम खाए के भाग घर। हाँ, एक बात बताए, पहले नीचे उतरते। नीचे उतर, कतौ लंबरदार थोड़ी है, तो नीचे उतर। अब देखो हाँ खिलावन, हम बता, प्रधान के अगर बोला, जान ले हमका बोले फिर। अरे का उखाड़ लेबे तै बाबू ललवा, नीचे उतर पहले, तै बताई तोका। खिलावन यार तो अब मजाक ना भाई फिर। तू सोचता अंडा खिया, गोट लइ ले, घंटा ले आओ। ए भैया। बाबूलाल। भाग। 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 ए बाबूलाल। माहौल बिगड़ गया। झगड़ा नहीं, झगड़ा नहीं। ये गलत बोलता है यार। ना, सही बोलता है। सही बोलता है। प्रधान चाटा, जा अंडा खा, हम ना खाब अंडा। ए, खेला, माहौल बिगड़ गया। तू हमका धक्का दी साला। प्रधान तो हम रोज बताए। का कह लेबे? बाबूलाल, छोड़ दे। देखा, देखा। प्रधान का कुछ होए के ना चाही। ये भगतवा प्रधान, भगतवा बदल गया साला। अंडा खिया प्रधानी जीती है, अंडा। घंटा जीते प्रधानी। कुछ ना मिले तन हमका। कुछ ना मिले। भैया, एक पैग और मार दो। हाँ, हम ना पियब यार, प्रधान। बना है, खा ला तो ना यार। चला। अरे, ए प्रधान। भगत, तू घरे चलबे? हाँ। चला हियाँ से। चला जा, दोबारा देखाया ना, बता देता है। नहीं तो का खाई लेबे यहाँ से? मैं यार दरुइया मुँह ना फेंक दे। अब हियाँ चला जा, चला भगत। बता, प्रधान के बेइज्जती करता है, वो हमरे रहते काट डाउब। जा दे सालन सब गन, चलता ही अकेला ही खाबे। चूल्हा हमार खराब है, बटोइया का होई? हमका लागत नहीं खिलावन के कलाकारी है सब। हैं? खाए के ना पान बटुई उठा लाइएन। रुका तब बताए थे। इतना बड़ा धोखा हमरे साथे करता।